आजकल के पतोह सज संवर लिहन, न गोबरी करिहन, न गोइठा करिहन, खाली आपन आपन मेकअप करिहन। अबहिन हम दाना न पानी यही में मरा, ये लोग आइल हइन खाली सजे। होली पड़ल है, ना चिंता है कि हाँ, तनी गोबरी ओबरी कइ लेई, साथे साथे ना जइहें, आपन मेकअप करिहें कि गोबरी करिहें। मेकअप करे से फुर्सतै ना बा लोग के। का जानी कैसन कैसन पतोह आवत हिन आजकल के जमाने में। कहो बूढ़ा, का बरबरात हौ? का बरबरात है? देखत है कि सज के खाली बस एहर ओर घूमा, खाली सुत्ता। आ साल भर के त्योहार है, न गोबरी देवावत हौ, न कुछ करत हौ। अबे न हम खाना न पानी। अच्छा, इतना दहेजवा ले लू, का गोबरी देवे बिदा लेला का है? चुप रहा, दहेज ले ले, सब लेवाला कि हमहीं ले ले है? हाँ, तब तो कहलू कि आवा तोहरे बहिनी। भौजाई ना आइल हो का? हमरी के यहाँ पक्का गड़ा लगुए, तोरे नियन गोबर माटी में ना सड़े। हाँ, तो हमरे खिना कच्चा, तो कच्चा में करा, करवावा। हम न करब कच्चा में, हमार गोबर, हाथे में गोबर लग जाए। तब का, इतना गोबर में, तो बाप से, अपने बाबू से कह दा कि उठे पक्का पिटाई दे। ले, ससुर के सऊदी कमैया भितरावत हऊ तू, अब हम अपने बाबू से कही? कहबू ने? काहे कही? जब तोहरे हाथे में गोबरे न लगे के चाही, इतना तो लोगन अथुआ भई गइल हऊ। हाँ, तो जब का जाने कैसन कैसन पतोह आजकल के मिल जात हैं। कह तू का ना, पतोहू हन कि पतोहा? पतोहा हइये हऊ, पतोह ना हऊ। हाँ, अब लगाए ना चुपचाप कुल। इधर उधर पूरा पूरा दुआर आज लीपक हौ, जानू बूढ़ा। तब का, हमें हुकुम दे के जात है। हाँ, लगाए के। ये पतोहा हैं, पतोह ना हैं, हुकुम देत हैं। हे हल लगावा, वो हल लगावा। इनसे ना मतलब है, इंदन रही हैं। इनके जरूरत ही ना बा, वैसे बेटउए है। देते इनके खाए भर तब। का जानी कहाँ के राड़ी राड़ी मिल गइल हैं पतोह। ऐसन पतोह तो कोई घरे न मिले। जा एकदम तो लगौते है। जा, जा तो लोगन का करत जा तू। जा सजा तो लोगन। खूब सजा। का माई? हाँ, तो कहत है, उगता। का भे? गोबर लगावे के तो तोहरो ना पता, ना तोहरे दुल्हनिया के पता, कैसन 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 तो लोगन हया भैया। अरे तो देख, न जन को डांटत हया, न कुछ करत हया। देखी के तो ली आइली तो कहत हिन गोबर हाथे में लगाई के न चाही। अरे सिखावा तब न ओके। अरे तोहर मलकिन का बताई कैसन हम हेरी लियाइल हई हम। पतोह नाई, पतोहा बनल है। तो जवान लियाए रहे देख के डांट। हाँ, तो तनको डटबो तो नाई करता। अरे। माई चाहे मरा, चाहे जवन करे, मइये गोबरी करी। तो लोग डांटी का? और का? तनी डांटे फटकारे के चाही। अब तोहे सहूर सिखावे के चाहे न, कैसे करे के चाहे, वो तो सज ले लें, सज के गईन घर में, घरवा में है, सुती होती वहीं है जे। हाँ? साल भर का त्योहार कै करवावे के चाही। और का? घर सारा भाई धोवे के बाद कब उन करी हैं? ऐसा ना तू दुआरे कह दो, उन्हें घरे में रखवाओ। हाँ, कदा घर और धोवे अपन, हम अपन कै नावत है। कहाँ के गईन? हियाँ कै नावा बूढ़ा, वहाँ कै नावा। फरमाइश है। हाँ, सगरो हम ही करी। अब का करबू, कलयुग है ने। हाँ। कलयुग में जौन हो गए, अरे, ऐसन ये हुकुमे चले। उहे ने, कहूँ चढ़ौले हुआ कपारे पर। हाँ? और का? अब ये कुल कहबे माई? तब का? तू डटले होता ना, तो उनकर मन ना कहत कि हम ना करब। अब कितना डांटी, ज्यादा डांट देब, जानते ही हो। हाँ, मुँह फुला लेथिन, चले लगथिन नैहर में। तब? तोहार जवन ससुर मिला हैं, तो उन्हीं बिटिया के सुनत हैं। अपने हाँ, तब कहीं नहीं आवा ना, तब। हम तो करते हैं। पता ना, खनवा भाई कहाँ हम खाए पिए। हाँ? अबे तो गोबरिया में लपटल है। अरे खाए पी ले, गोबरिया में लपटी हऊ। अरे का खाए ली, हर फैलावा, हर फैलल बा, हम खाए के चली, आराम करी। हाँ, सही कहा थे, खाना खाए के बाद एक काम हो। हाँ, तो हूँ जा देखा का करत है, कदा घर वाली का गोबरिया? अरे तू का लगवेबा उनसे, कदा घर और धोवे। अच्छा। वो कहाँ गइल हैं, जा देखा घरवा में गइलिन हैं। चल अच्छा ठीक है, हाँ, जाके देख। जा देखा कदा घर और धोए ना है। हमहू आपन कह धे के तब नहाबे। का रे? का करथे? निकल बाहरे। बतावा, हरामखोर एकदम मूड खराब कइ धइ देते। का हो? अरे, का घरम करथे तैं का? हाँ? घरा में सुत्ता लेला। सुत्ते आए है? तब का? माई देखत है कितना सती होत, गोबरी देत है, जौन सुतत है, हाँ? त हमहू तो सुत्ते सुत्ते सती होत है ला। अच्छा? हाँ। सुत्ते सुत्ते सती होत है? तब का? तोर दिमाग में गोबर भर गया है, जैसे गोबरी दिया ना, एकदम ध्यान ना देत है, तैं जौन हो माई उतना खटत बा, हाँ? त का करी, तोहार माई खटत हिन त? तैं आए सब सुते? हाँ, आ तू घरवा में का ओलियान चला जात है, हाँ? चिल्लात है आप बरधनियन। अरे, घरवा में ना ओलिया तो और का भेल? का हो? का? का होत है तोहार दोनों जने के? हम तेल निकालत रहे। हाँ? तेल निकालत अपने भौजी के तेल निकालत रहा का? नाही, मरियम रखल, ओहिमे से तेलवा निकालत रहे। अच्छा। हाँ, बिहान होली है ने। हाँ? माई के तेल निकाल के दे, किचने में गरे आने। अच्छा, अच्छा। हाँ। और कुछ तो निकालत रहे ना? अरे नाही, देखा था। अब पता न भाई का ले जा करत है किचनवा में अंदर। धर दे। रात में धर देती किचन में। हाँ, ले जा। देखा थी तहार देवर भौजाई जौन है खूब जोड़ी जमत है। ना? देवर भौजाई की जोड़ी जमत आटे, इहे तू देखत है? हाँ। तो और कोनो काम है नहीं। आ ये का करत है? माई के संगे संगे जाके अपने गोबरी देवावे के चाहे ना? अरे का भैया? अरे देखत है भाई, जवन का भाई? मेहरारू भौजी पाई के खाली टांग फसार के अरे राजू, इतनी नगद भौजाई पर जौन मेहरारू पाए, अबे कहा था जौन देखत ना है मेहरारू के। ई ना, हाँ? देखा हीरोइन कितना सुंदर रहा है, हाँ। जब ओकरे एक्टिंग ना आवे, काम करे के सहूर ना रहा है, तो किथा लायक बा, सुंदरता लेके चाटब? ई तो बात सही कहता। हाँ? तब चलबा ना बजरिया मुर्गवा ना? अरे यार। कलिया कटे मुर्गा जौन हव। तहार रात दिन जियरा मुर्गा ही पर रहत है। भगवान कसम, हम नींद ना आया, हम कहे कब लिया और कब सारे कुकहू कुहू बोलाई। सही कहा था, ले लेबे, आजे का करे ले लेबे? अरे आज ले रहा, बिहान बंद हो जाए। और उहो न मिले, टनकियो न मिले। हाँ यार, सही कहा थे। तोरे भुलाई के रहा का तू? नाही, तू हम जाना था भुला जब तू याद धराई ने। हाँ, चला चली जो ना लेके आई। जात हुआ तो तनी उहो ले ले आया। का उहो ले ले आए? हाँ? अरे, का? बियर ले ले आया, हमहू ले लेबे। भौजी, बियर पियत हिन हो। हाँ, बियर पी हैं। ला, तू दारू पी पी के भैंसा बनल जात हत, का हम बियर न पी? अच्छा, ठीक है, तहूँ बियर इन्हों बियर पिया के एकदम भैंसा बनाई दे। ना, हैं? भैंस। भैंस, हाँ, सही। एकदम सही कहा। हाँ। जौने ना, गाँव में यहाँ से डाके, वहाँ डाके, हैं? और कपार जैसे के? तू लेके आया ना, हाथी नियन। अच्छा, हम? पी के पदरौ के। हाँ, पी के एकदम पदरौ के, हाँ। एकदम झोलवा लेके आवत है। हाँ? और तब तक तू तैयारी वैयारी बना, हम झोला जाती घर से लेके आवत। हाँ, आवा, आवा, जल्दी से जा, आवा। जा, जल्दी झोला लेके आवा। ए, ले ले आया ने बियर। अरे, तोह बियर पीबे? हाँ, पी लेबे। चला, ठीक है, पी, पी, मजा आए ना? हाँ। लेवे में। देवरवा से। देवरवा से लेबे? मतलब रंगवा लगवाई देवरवा से, मजा आए ना? हाँ। हाँ। लेकिन बियर पी के मस्त मजा आ गया था, मौज मस्ती करे में। हाँ, एकदम बहुत अच्छा लागत है। अच्छा लागत है? हाँ, बहुत अच्छा लागत है। हाँ। चला, अच्छा लागत फिर लूहू तब ने। हाँ। का? अरे, चुम्मा उम्मा लेबू ने पी के? ढेर अब है जिन गरमा, अब है होली काल बा, ठीक है? अच्छा। होली के? हाँ, होली के ले ले आ। होली के लेब, लेब। तोहार माई देखा, एक सुबेरे से एक बूढ़ा के कामे में काली बस गोबर लगावे बिदा, एन दिन भर गोबरिया लगा संझा होइ जाए। हाँ, बड़ा हुकुम जिन दे, तो हम कुछ कइ लेवा करा। तू अंदर के जौन हो, जौन हो, प्लास्टर जौन हो ने, ओके कपड़ा लगाए के बढ़िया से एकदम साफ कइ दे। हाँ। पोछा लगावे आए हैं? और का करबू? नौकरानी है ला? अरे, घरे काम नौकरानी करथिन? तोहार माई का करे बिदा हइन? अरे, अरे, तोहे खटाइबो? खटिए ना, अब बस खा खा हाथी नियर भयल है। अब अपना? हम तो दुबर पातर हैला। अच्छा। लेके आ लेला ना। हाँ। दुबरान चली जात हो, खटत ना हो तबे दुबरात हो, खटा करा। खटे से मनई मोटात है। हाँ, ई कहा कि लिया के अपने माई के चाप चाप खियावत है, हमें तो ऐसे सुखवावत है। अरे, अब है मारा तहर न लोकलवा फूट जाए, जौन ज्यादा बढ़ के बोलत है। चली जात है, मुँह बाजारे जात है, कुछ लियावे को ने। हाँ, उ तो तोहे पता है का लियावे के बा। हाँ, चली देखी, जौन हो चंदू रस्तवा में होइहीं। हाँ, जा। ठीक हवे। जा, हम जात है तनी सुतते।